अरे भागा, बतावा त, चाप के मार। अरे भागा दादा। अब जाओ ना ऐसन से पूछा। के दोनों ना रे, भागा तन तुरंत। अब जा पूछा ना ऐसन से। चल, चल, चल। सदियों लग रही। ए, रुका, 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 रुका। का बा दादा, का बा, का बा? अरे दादा, दादा, ये दादा। भैया, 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 कुछ नहीं किया। हे दादा, हे दादा, का बा दादा, का है? हाँ, बतावा। का बा दादा? कवन गलती है बा जौन तू लोग ऐसन भागत कहाँ से, बतावा? का बतिया भा? का बतिया रहा? दादा, हाँ। हम घर में गए, तू जौन कहे ना रे। मैं प्रणाम करता हूँ काका। हाँ? हम यहीं हवे। अच्छा, अच्छा, का बचैया कब आए रे? अबे काका, तो हम आए थे वहाँ, का बोलते हैं, वो तरीखिया की, मेन चीज ये काका पढ़े कम है, हाँ। इसीलिए भूल जाता हूँ थोड़ा। हाँ, हाँ। हमारी शादी पड़ गई है, मैं वहाँ पे लड़की देखने जाना है, अभी देखने जाना है। अच्छा, देखे जाबा? हाँ, हाँ, बोले में काका हम भुलाए उलाए जाई थे। ओ, अच्छा, अच्छा। असल बात काका, जब से लड़ा रहे ना, दिमागवा कम काम करे लगे। हाँ, हाँ। हाँ, तो कबो शहर के बोल ले, कबो गाँव के बोल ले थे। बचैया, हाँ। शादी बियाह है, तू ऐसे जल्दबाजी करत है। हाँ काका। और शादी बियाह मामूली बात थोड़ो है। उ जमाना रहा हमार सै के, शादी बियाह जो है ना, ठोक बजाए के कइ जात रहा जा। काका, हाँ। काका हमरे यहाँ चलब जवन है के काका से राय बात लेबै। हाँ। काका पुरान मनई है। जैसे कौनो सौदा उदा हमसे लेत रहे, खरीदत रहे ना, तो ओका ठोक बजाए के चेक करी जानत है कि बर्तन फुटवा बा कि समूच बा, कुल सब कुछ चेक होत रहा। अच्छा, तो वैसे वो आज के डेट में बचैया ना, हाँ। शादियो बियाह जौन बा ना, हाँ, हाँ। ठोक बजाए करे के चाहे जानते यार। नहीं काका, जांच पड़ताल पूरा। समझे ने कि हम कहा कि दादा तो बहुत पुरान मनई हैं। हाँ। तो उनके लगा चलबै, तो वो कुछ राय बात देबै करिहैं। एकदम, देख कपड़ा लत्ता हमार ठीक ठाक बा ना? एकदम नंबर एक हीरो लागत है काका। चला हम अब्बे चलत हई तोहरे साथे। हाँ। लेकिन काका एक बात बा। हाँ। हम लड़किया सोचत हई ना, लम्बी मिले तब ठीक बा। हाँ, हाँ। अबे देखे ना लड़की हम, हाँ। देखा, लम्बाई उम्बाई जौन बा ना, माने रखत है जैसे ओकर जायड़ ओड़ निकल। हम ना, हम आज तक ले हाँ। इतना शादी बियाह कई कराई आए ना, ठोक बजाई के ना। एरिया के मनई सब संपर्की है हमार। हाँ, और जितना जानत है यार, जितनी दुलहिन हम लियाई देहे ना, हाँ, हाँ। हम अपने मलिकाना में हो, हाँ, हाँ। जानत है यार, जोजे बाई, जोजे बाई जवन बाटेन है कि अरे, हमें दादा जैसन के पूरी एरिया में ना आइबे। हाँ। और का? अरे, तो हमार नउआ वैसे रहा हो। जानता या हमार नाम? अरे, नमो अपने दादा ने जाना, दूसरे के नाम हम जाने जावे, हाँ। छिनारी के। हमार नाम राम औजार बा। राम औजार काका, हाँ। यस का। हमार नाम राम औजार है। ए, का कहता बचैया? अरे, हमारे दादा ही तो है ना, हमें दादा जैसन की बात हो ना। जानत है या? हाँ दादा। ऊ हमार समय रही। हाँ, हाँ। जवानी में ना, ऐसे चिरई बैठी रही, हाँ। ऐसे फुर्र से उड़ा गई। अरे, हमरे दादा है कि, और का? जब ऊपरा जाएंगे, हाँ। हे ऐसे छौंक पकड़ ले वाला मनई रहे। अरे दादा, तोरी जैसन के बात है, अब तोरी कितना राजू को कूदी न पाई है। हम बचैया ना उड़े चिरई पकड़ लेत रहे हो। भाई, हमरे दादा है ना, और का? आवा। हाँ, लेकिन अच्छा दादा, हाँ। हमार मना रहा ना, हाँ। बियाहवा के जैसे कुल सिस्टमो बा, हम अकेले तो कुछ सामान न पाई। हाँ। हाँ। अब बाबुए ना बना, पूरा कमो तोहन के देखे का है। अरे का टेंशन है राजू, ही बरछवा में कुल कंफर्म कर देब। चलत है लड़किया देखे, इही में कुल कंफर्म कर देब हम तोहार। हो बिपिनवा ना बा पटैले के? पटैले बिपिनवा? हाँ, हाँ। वही कह दिए खानो ना बना भी दे, तोहार बढ़िया परचो बा। एक नंबर के। हाँ। एक नंबर के भोजन बने हो, हाँ। भतवानी में। अब मौरिया के एक नंबर बने, पूरा खानदान ना अंगुरी चाटे। हाँ, दादा, जने लबर लबर करई ही। हाँ। जौने नाम होए कि हाँ कि दादा करा रहे हैं, नंबर 1 की व्यवस्था करा रहे हैं। हाँ। और का? हमार नाम राम औजार है, जिस तोहार पहले बियाहवा पार होई तब न। आवा। का दादा, कुछ कहा का? नहीं बच्चा, आवा तू। अरे, हम दादा के बहुत मानी थे, दादा हम लोग आवा। कुछ कहबे न करी है कि। आवा। चले का? हाँ, ये ना। क्या ना बचैया? हाँ दादा। आज तक जितना हम कुछ काम धाम के है, शादी बियाह ना। अरे बाबू बतात रहे ना, कहें राम औजार काका जौन बाटन बहुत मजाकिया है। हाँ, बचैया। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो आप अरे भाई, राम औजार है। अरे मार, तो हम तृप्त हो गए। चलो ठीक है काका, हाँ। अब आगे तैयारी करी। देखा, हम तू समझ ला, अब एक है। हाँ, वो तो बात ये है। और हे, तनी उहे लड़किया बोलाई देता, हम शायद देख लेई। हाँ, लड़किया बोलवा, लेकिन तनी टाइम खा बोलाई दे हम। हाँ, खाना बनवाई? हाँ, जोड़ा था भाई, अब बियाह में इकट्ठे आई, खाई ठोक बजाई के। हे दीदी, हे दीदी। हाँ भैया। चला, आई गए हन, जो लोग जाए वाला है। हाँ, चल। अच्छा, हे दीदी, बताओ। हाँ भैया। देखे रहो, ठीक बाटे? हैं? हाँ, ठीक है। ठीक बाटे ना? बाबू कल फोटो दिखा रहे ना? हाँ। आज चलो तो अगर रियल में दिखाई देई, ठीक बा? ठीक बा। और देखा हूँ कुछ फालतू बोलू नहीं, जौन जौन पूछी उहे बताओ, ठीक बा? ठीक बा। बाकी हम लोग बाटी, कौनो दिक्कत ना, ठीक बा? ठीक बा। अब तू देखे रहो भाई, ओकर बात अलग बात है। हे भैया, हाँ बाबू। हे, हाँ। लड़के लड़की के बियाह होत है, हाँ। तो हमसे भाई सीनियर है। हाँ, वो तो बात तो सही। मालिक भले है, लेकिन राखे के बा नहीं से हाँ, वो तो भाई दोनों जने को तो एक काम कर रहा है, हाँ। जाइए जो उनको कुछ पूछताछ नहीं भाई, इनका लिया ये कम से कम। ना, ना, चलो ठीक हो, चलो घर में चलो। जा हो तो हम, चलो। जा। चलो। जा। चलो ठीक बा, जा दोनों जने घर में बतला ली है, ओकरे बाद हम बाबू के लगे बैठे, ठीक बा? और जौन हो बताया, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। आवा। आवा। बचावा हो दादा, अरे ई तो चाप के मुआई दे। अरे मोरे दादा, अरे दादा, बचावा हो। ए दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, बचावा हो। अरे मार दे। अरे सारे मारत हैं दादा। अरे, आज के बाद सारे गांव दिखाई मत।